जौन जौन जूता ना, तोहार नेटवर्क मार्केटिंग। काम मिला दीजिए, सही सरकारी नौकरी मिलती है। अरे मिलाओ, बढ़िया बढ़िया नौकरी मिलती है। बढ़िया नौकरी मिलती है सरकारी। एमा तेल ही खतम है, हमार नक्षत्रे बेकार है। जब ड्यूटी पे आई तबे हमार तेल खतम होत गाड़ी। रुका, कंपनी मालिक लगे फोन करी, पैसा वैसा मांगी। डिजिटल जमाना चलता है, नेटवर्क मार्केटिंग में ही। हाँ सर जी, रुपया भेज देते आ। अच्छा, 200 रुपया चाही? हाँ सर जी। यक्को मुर्गा उर्गा फंसाए, तुका 200 रुपया चाही? सर जी, देखा तो, ये हमार तेलो खतम है, एक मुर्गा मेरे सामने है, यो है। अब का करी? रुका, एक काम करी, हियाँ से लइ जाई पैदल, हुआँ नेराई तो चढ़ जाई। धनवा बराबर बराबर ते हम मोथवे होइगा है। अब की का होए, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। बतावा, सब इतना मोट मोट मोथा होइगा है। हेलो सर, सर यहाँ पर आओ, यहाँ पर। बे, कौन है बे? अबे अंधा है क्या? की आय घोरावत है? ये तो ससुरी हमरी अँखिया मोतियाबिंद होइ गया, कुछ सुनाबो कम कर। थोर थोर जनात है, ये हमरे जीजा के बहिनी के, उनके पति हैं। अच्छा, रुका, रुका, बस आवत है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? पगले वाले सारे के बला लीन का, इतना लखत हमारे का सार। चला, नेटवर्क मार्केटिंग यहाँ सब पगले सगले के भर्ती लिए एक परी। टपाक डम डम। हेलो सर, welcome, आप कैसे हो? का कहा था? सारे बेलना से मारा? मारब सारे फाट जाबा। अरे सर, इसको मैंने नहीं कहा सर। चलो, तुम्हारा दिमाग खराब हो गया, घाम में काम कर रहे हो, चलो छार में बात करते हैं, चलो। चलो, चलो, चलो। तू कहत का, हमरे कुछ समझ मौज में नहीं आवत है, तनिक देहाती बोला कि तो अवधी बोला। इनका सरवा का लागत इंग्लिश इंग्लिश आवत नाही है का? ई देहाती आए, ई देहाती ने का बतावे परे, एमा का सिस्टम है, का नाही। हाँ तो कल्लू दादा। तुका सारे हन करिया दिखात ही। बैगन। सारे अंधेरे में खड़ा हो जाए ना, सितारे के नहीं चमकी। आयो रे माँ। तो सारे हन करिया दिखात ही। मार तो मार तो सारे लीद निकाल लिए, जहाँ से वो चल दिया है। अरे यार दादा, तू पागल वागल तो नहीं है? हर बात में गुस्सा आ जाता है। चल ठीक है, ये सब बात छोड़ा। दादा, अपन नौनत बतावा का। एक ठे योजना आई है। कौन योजना भैया? Network marketing. कहो, पिटहो वाली दारू। भैया, ई कब योजना चल गए हो? भैया, हमका पहले चाहिए वाली योजना। हमार नाम लिखा, कल्लू छिनार। नाम लिखा हल्दी। दादा, ई सब नाही, एक नेटवर्क मार्केटिंग या कंपनी, ठीक है दादा, ओमा तू हमका 50,000 देत हा, ओ 1 लाख होइ जाए, समझा दादा? 50,000 हमका जमा कर दिया और नौकरी परमानेंट ही आवा, करोड़पति तुमका बनाई छोड़ब। बेटवा, तुका का बताई हम, हम बुढ़ाई गा ही, करे थे किसानी। कंपनी बंद होने के कारण लड़कियां घर से बाहर धूप में नहीं निकल रही हैं और बिना लड़की के देखे लड़के हो रहे हैं पागल। हैं? फिर ये का लिखा है हमारे इतिहास में? ये सब आवता है, कहीं लावा थोड़ा पढ़िए का। पूरा दिमाग खराब हो गया है। पता नहीं का है ये। लाओ ना मूवी देखो। पानी बिना मर जाता है। ये लड़का फंस गवा, वाह, वाह, वाह। ओका जाई तो बताई। अंडा मुर्गी लावे, यस पापा। कहो बेटवा, काहे की तैयारी करता हा? इंग्लिश। जानता हा? हाँ। एक ठे योजना चली है, नेटवर्क मार्केटिंग की कंपनी की तरफ से है। अगर तू 4000 रुपये देता हा, तो ओके 8000 होइ जाए। समझा? समझ गए। तो नौकरिया करबा? नौकरिया? हमरे बाबू से मने पूछे के पड़े। लिया फोनवा लिया, बात कर लिया। हाँ, बाबू से तो बात करते हैं। हाँ, जल्दी करा। हेलो, पापा। हेलो। पापा, हमका 4000 रुपये से सरकारी नौकरी मिलती है। नहीं मिलाओ उसके, यहाँ बढ़िया नौकरी मिली। बढ़िया नौकरी मिलती है सरकारी। कहाँ सरकारी नौकरी मिल गया है? हाँ। 4000 नहीं, तू 1 लाख रुपया लिया। आवा जल्दी दौड़त आवा। 4000 की 8000 मिलती है, जल्दी आवा। हाँ, आवा जल्दी। चला ठीक है। हम आवत है बेटवा, टेंशन ना लिया। हाँ, जल्दी आवा। आवत है। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। बेटा, तोरे बाप आवत है, तो देखी खड़ा हुआ, देखी आर्मी आर्मी हो जाबा कि नहीं। चल सर, तहाँ चड्ढे के ज्यादा तू का आर्मी में जाबा, तू सारे चपरासी में जाबा, चपरासी में। का, का? कुछ नहीं बेटा, बैठो, बैठो। सारे चड्ढा में सब सरक जाता है, तू का आर्मी में जाबा सारे, तू चपरासी में जाबा, चपरासी में। अब हम कहा हम बताई थे, अबे तक तू हमारा माथापच्ची हुआ खेते में करे रहा, अब तू हमरे बेटवा फंसा रहा है। कहो, तहार नाम का है? माय नाम? हाँ। माय नाम है मगरू। मगरू। तब बेटवा ही नहीं है, तुसे जौन 4000 रुपया मांगत रहे? हाँ, नहीं है। अब तो यार हमका पहले बोलो ना, अब मेरी बेटा ना अंदर में नहीं बन जाएगी। पहले बेटवा का सारे के मारा बे, हमको चूतिया बनाए क्या होता? भाई लोग, ये हमारी वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए थी, आप सब लोग इसे दिल पर मत लें। हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। शेयर करें। धन्यवाद।